पानी। अरे छोटकी दुलहिन, तू का करे पानी लइके आवती हो? कहाँ मरि गई वै? का करे तू पानी लावे लगी? तोका थोरा बलायन है। का है अम्मा? कहाँ मरती रही हो? एक दाईं बलाए सुनाई नाहीं पड़ते का? गई रहन भैंसिया के चारा डारे अम्मा। मने अबहीं भैंसिया के चारा ना तू डारे रही हो? अबहीं जून भर चारा डावे का? का करी अम्मा, कमवा त करत ही रहन है। बर्तन मांजन, झाड़ू पोछा किहन, फिर कहन जाई भैंसिया के चारा डारे आई खाए, तब वही लगे आई चूल्हा बारी। अरे मोरी माई हो, एतनी टहल बताई देबू, जैसे लागत है कि दिन भर लड़िहे ढकेलती रहत हो, एको मिनट का फुर्सत ही नाहीं पावती हो। कब से गोहरावत है, एक लोटा पानी दे जा, मर जइहैं, उखर परिहैं। गुस्सा ना अम्मा, जात है ले आउ पनिया। रहे दिया तू पानी लावे का, ले आ छोटकी पानी। हे लावा दुलहिन, पी ली पानी। आ कौनो चीज के ताईं गोहरावा करी, त लप्प से तू ना दौड़ के आवा करा। इन्हें मोटका लइके अइहैं। खाए खाए मोटानी है, थरिया थरिया खात हिन, का कमावा के करे? जा छोटकी दुलहिन, तू अपने कमरा में आराम करा, इनका जौन करे बाबा करिहैं। ठीक बा सासू अम्मा जी, अब खड़ी होई के मुँह का लखती है? भैंसिया चारा डारे हुआ, जा पानी देखाई दे ही लागे, तब आई लागे चूल्हा उल्हा बारा। हाँ, तंची ढंग के खाना बनायू, रच के ना धई दिहू कि मुँहे तरे जाबे न करे। पता नाहीं का इनके महतारी बाप सिखाई के पठाए हैं, न खाना बनावे के सहूर बा, ना कुछ करे के सहूर बा। चाहे केतना अच्छे से हम काम करी, लेकिन कबो हमार सासू अम्मा हमार तारीफ नाहीं करती, हमेशा डांटा करिहैं, हमेशा डांटा करिहैं। दलिदरिन का बिटिया, ना कुछ लइके आई, अब न कौनो सहूर ढंग सीख के आई। अगुआ दहिजरा पूत हमार मूड़ी काट लिहिस, ऐसे मोटकी से बियाह कराई दिस हमरे बेटवा के। वह बुढ़वा बौरान रहा, का जानी कहाँ गवा हेरी दिहिस। आ हम देखा, हम अपने मन का बियाह हेरे है अपने छोटके बेटवा के। हमार छोटकी पतोह एक ट्रक भर के दहेज लइके आए बा। तो और हमरे छोटकी पतोह के नैहरे से बोरिया भर भर त्योहारी आवत है। हमरे ताईं साड़ी आए, हमरे पतोह के ताईं साड़ी आए, लड़कन का कपड़ा आए, मिठाई आए, लड्डू बतासा आए, सब आवत है। आ ऐसे जाते तेकरे नैहरवा वाले दलिद्दर हैं। एकरे दलिद्दरिन के नैहर केहू पूछत रहे नाहीं ना, केहू कभे अउबे ना करत त्योहारी सेवहारी लइके। हाँ। हमार सासू अम्मा 24 घंटा में एक दाईं जब तक हमें ताना ना सुनाई देती, तब तक इनके दिल का सुकून ना मिलता है। छोटका के नैहरे वाले जबर है, उनके तीन चार ठो भाई हैं, सब आवा जावा करत हिन। हमरे दादा अकेल है, भाई हमार वही छोट बा, तो के हमरे आवे हमार हाल खबर लिए? लेकिन हमार सास हमार दुख ना समझतिन, 24 घंटा हमें ताना मारा करत हिन। ससुरे मा गिनी चांद तारा, नैहरवा से क्यों ना आवारा। ससुरे मा गिनी चांद तारा, नैहरवा से क्यों ना आवारा। माई जो हुअती मोर सुधि लियती, माई जो हुअती मोर सुधि लियती। बपई के कवाना सहारा, नैहरवा से क्यों ना आवारा। बपई के कवाना सहारा, नैहरवा से क्यों ना आवारा। ससुरे मा गिनी चांद तारा, नैहरवा से क्यों ना आवारा। अरे दीदी, का बनावत है? दाल चढ़ाए है छोटका, और सब्जी काट के धरे है। दाल भात सब्जी रोटी बनाओ। अरे जिज्जी, इहै दाल भात सब्जी रोटी खात खात हमार मन उबियाए गा बा। तब का खाबू छोटका, इहै दाल भात सब्जी रोटी तो सबके बनत है। हे जिज्जी, हमार मन कहत बा ना कुछ चटपटा खाए का, कुछ चटपटा बनाओ तू जिज्जी। अच्छा ठीक बा छोटका, दलिया बनावत हई, सब्जियो बनाए हई, लेकिन चटपटा खाए के मन कहत बा। अब्बे तोहरी ताईं आलू टमाटर बैगन का चोखा बनाई दिया बढ़िया तीत तीत। ओ जिज्जी, ई चोखा फोखा हम नाय खाइत, कुछ और बनावा जिज्जी, बढ़िया चटपटा। तब छोटका तू ही बतावा का खाबू, उहे बनाई दी। हे जिज्जी, हमरी ताईं मैगी बनाई दिया। मैगी? अरे छोटका, मैगी वैगी नाय खाए के चाही, मैगी वैगी नुकसान करत है। अरे जिज्जी, एक दिन के खाए थोड़ा ना नुकसान करे। जिज्जी, हमरी ताईं बनाए दिया मैगी। हे छोटका, हम मैगी वैगी कभो बनाए नाय है, हमरे मैगी वैगी बनावे अउबो नाय करत। तू बतावा तो भले बनाई दी। अच्छा जिज्जी, हम मैगी मंगाई दे है दू पैकेट, और लावा हम तुम्हें बतावत है आज कैसे कैसे बने। अच्छा ठीक बा छोटका, भात बनिन गा बा, दाली पाकत बिया, अब वो सब्जी छौंका बा, सब्जी छौंक दी हुए, तब तू बतावा कैसे कैसे बने। जिज्जी, तू सब्जी उब्जी छौंका, तब तक हम ओके आइटम जेतना बा तैयार कर दिया थे। टमाटर काट ली, प्याज काट ली, मिर्चा काट ली, और शिमला मिर्ची उर्ची बा? हाँ बा छोटका, वह बा टोकरिया मा। हाँ तब ठीक बा। ए हाँ, टमाटर होइगा, मिर्ची होइगा, खूब मिर्ची काटब ताकि खूब चटपटी मैगी बने। जानी जिज्जी, महीन महीन बारीक बारीक टमाटर काट लिया, महीन महीन बारीक बारीक मिर्ची काट लिया, और महीन महीन बारीक बारीक प्याज काट लिया और शिमला मिर्च काट लिया बारीक बारीक। ओकरे बाद बढ़िया जीरा के, लहसुन के, मिर्चा के, प्याज के तड़का मार के भून लिया। ओकरे बाद शिमला मिर्च डाल दिया, टमाटर डाल दिया और फिर वही मैगी डाल दिया, हल्का सा पानी डाल के वही पुड़िया वाला मसाला रहा, दुइ पुड़िया, वही मसाला डाल दिया। अब बनाई लिया, बढ़िया खा मस्त चटपटी। अच्छा, ऐसे बनत है मैगी? तब तो हम बना लियब छोटका। हाँ जीजी, बहुत मजेदार बनत है। आ जानत है, मटरिया के दिना मा और मजेदार बनत जब मटरिया डाल के बनावत। ठीक बा छोटका, तू मिर्चा, पियजिया, टमाटरवा कुल काटा, अब हम फटाक से सब्जिया छौंक दी, होई जाए तो फिर मैगिया बनाई दी, तब रोटी बनाई। देखी दलिया पाकी भई कि नाय, बढ़िया से नाय पाकी रहत त बूढ़ा बोले लागत ही, कहिहैं बुज्जा बा, पाकी नाय ना। अरे मोरी माई हो, अरे छोटकी दुलहिन, ई का करती है? टमाटर काटत है अम्मा जी। का करे तू टमाटर मिर्चा काटत हऊ? ई मोटकी का करत बिया? कहो हे मोटका, दसई बारह मनई खाना बनावे के बा, तब तू मरी जाती है, अकेले ना बना पावत है। अब तू हमरे छोटकी पतोहू से काम करउबू? अरे सासू अम्मा जी, काहे आप बोलत हैं झूठ? तू चुप रहा छोटका, ई मोटकी बहुत गादर होई जाती, खाए खाए मोटाए जाती है मोटका, इनका टहल करे के नाय मन कहत है। बतावा ले, अकेले खाना नाय बना पावती है, हमरे छोटकी पतोहू भी राय ली नहीं मैं। छोटकी दुलहिन उठा, उठा तू, उठा, उठा, धरा चक्कू फक्कू, बहावा। अब मोटका कटिहै बनइहै। ए सासू अम्मा, हमार बतिया तो सुना। बस दुलहिन, हम कुछ ना सुनब। उठा तू, उठा, उठा। तोहार मम्मी पापा इतना इतना दहेज देहे हैं, इतना इतना लइके आए हो, तू टहल करबू? तुहे टहल करे जरूरत ही नहीं। नहीं मोटका सारा काम करिहै। नैहर जब कुछ लइके ना आए हैं तो का टहलियो ना करिहै? के कहे मोटकी हमरे पतोहू से टहल करावे का, हैं? अरे सासू अम्मा, जीजी नाय कहिन हमसे कुछ करे का, हम तो अपने मने आए हई। पगलाइ गए हो दुलहिन, का करे तू आई मिर्चा टमाटर काटे? ई मोटकी करे, तू कुछ ना करा करा। चलो चुपाई मार के बैठा अपने कमरा में, आराम करा। अम्मा, खनवा जीजिन बनावत हईन, हम खाली है टमाटरवा पियजिया काटत हई। अरे तू कुछ ना करा, धई दिया बा, कटिहै मोटका। उठा, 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 उठा। जीजी, हम जात हई, और मैगी हमार बनाई दिहू, और बने के हमरे कमरा में पहुँचाई दिहू। ठीक बा छोटका, पहुँचाई दियब। जैसे जैसे कह रहे वैसे वैसे बनायू, ठीक? ठीक बा। तुहसे सौ दाईं कहेन दुलहिन, तू कुछ करा ना करा, यही मोटकी सारा काम करावा करा। तू का करे, तू किचनवा में आई जात ही लब्बा से? यतने टहल ऐसे करउबू ना, वतने ठीक बा, हैं? जा अपने कमरा में बैठा जा। कान खोल के सुन लिया मोटका, आज के बाद अगर हमार छोटकी पतोह किचन में देखाई पड़ गए, तो तोहार पीठ मजबूत कर दियब। अम्मा, हम नाय बलायन है छोटका का, छोटका अपने आइन ही। अच्छा, मने उ टहरत घूमत आई रही देखे सुने, तो तू ऐसे प्याज मिर्चा कटावे लागियो, तू नाय काट पावती रहियो। हमरे पतोहू आँखी मा से अब आंसू न गिरे लागत। सोचे होबू प्याज काटा तो हमार आँखी भभ भाए, वही मारे हमरे छोटकी पतोहू से कटावती रहियो ना। वही मिर्चा कुपुट के ना अखियम भर दिया तोहरे का, जाने रहियो। ध्यान देहे रहू, दोबारा गलती हुए के नाई चाही। हमरे पतोहू से अगर कुछ करायो, तब ठीक है ना परे। बना जल्दी खाना। दाल भात सब्जी रोटी बनावे में बेलवा के बियाह कइ दिया थिन। ढंग का खाना बनायो। आज अगर कौनो कमी भई खाना में, तो थरिया उठाई तोहरे खोपड़िन पे बहाउब। अम्मा, हम अपने हिसाब से अच्छे बनाई थी, अब तुहे ना नीक लागे तो हम काव कइ सकी थी? अच्छा, तब तोहार जबानिया चले लाग। ज्यादा जबान चलाबू ना, तो राखी लगा जबानिया खींच लिया तोहार, समझे कि नाय? खाली तू हियाँ काम करे के आए हऊ, नौकरानी बन के रहा। ज्यादा जबान चलावे कोशिश जिन किहो। बनावा खानवा जल्दी जल्दी, हमें का लखा दिया टुकुर टुकुर। हरामजादा। तू कहाँ चली है? अरे अम्मा, आए रहन दू ठी मिर्चा लिया अम्मा। मिर्चा लिया आए रहो कि हमरे पतोहिया से आ रही हो हमार चुगली करे? अरे नाही अम्मा, मिर्चा लिया आए रहन। जात रहन चोखा बनावे त हरियर मिर्चा हमरे नाई रहा, कहन जाई मांग लाई तीन ची अम्मा खिया से। दू ठो मिर्चा हुआ दे दिया अम्मा हरियर का। देखत हई, एन्हन बीचे कुछ ज्यादा ही हमरे खिया तोहार आना जाना होई गबा। कान खोल के सुन लिहियो, अपने मतलब से मतलब रखियो। अब अगर हमरे पतोहू ज्यादा नाता जोड़े कोशिश किहियो, तोहरा, तोहरे बूढ़ा, तोहरे बुढ़उआ, तोहरे पूरे खानदान के हम खबर ले लियब। अरे नाही अम्मा, कैसन बात करत हऊ? हम तो अम्मा तुमसे मांगे आए रहन, तोहरे बड़की पतोहू से हम ज्यादा बोली ती नाय। अच्छा तो जा मांग लिया मोटकी से दो मिर्चा। और हाँ, मिर्चा लेके तुरंत निकल लिहू। बहुत ज्यादा बतला कोशिश जिन किहू हमरे पतोहू से। नाही अम्मा, मिर्चा लेके तुरंत चली जा। अरे मोरी माई हो, बड़ी तूफानी सास हई दादा। खैर मनावा बूढ़ा, तू हमार सास नाय हऊ। अगर हमार सास होती ना, तो पकड़ के घुट्टी दबाई दी, तो आधी राती में पार होई जाती। ओहो बड़की जीजी, कैसे तू सहात हू अपने बुढ़िया के तना झार? का करी बहिनी, जब जनती हऊ, न नैहरे के सहारा बा, न भाई भौजाई के, न महतारी, त सहब ना त कहाँ जाब? सही कहत हऊ जीजी, जेकर नैहर नाय काबिल बा ना, वही बिटियन के ससुरारी में कौनो कदर नाय होत है। ओहो, अबहीं तू मिर्चा ना लाई भाइयो, बैठ गए बतलाई तैं। अरे जीजी, हम तो तुमसे मिले आए रहन है, मिर्चा उर्चा लिए ना आए रहन, लेकिन तोहर बूढ़ा आई गई, अब दो मिर्चा हमका दे दिया। से कह दे रहन ना कि 2 मिनट से ज्यादा ना लागे चाहिए। का करत रहो इतना देर ले बैठ? ए अम्मा, जीजी कहीं चूल्हा बुताए गा बा बार दी, तब लगे मिर्चवा दी। अब अपने हाथे कैसे हम मिर्चा लाई ली? अब पाए गए मिर्चा ना, चला निकरा। हाँ अम्मा, जात हई। खबरदार, हमरे घरे बार बार आवे जरूरत नाई ना। हे अम्मा, हमहू तोहरे घरे बार बार आवे नाई चाहित, लेकिन हमार अम्मा और केहू घरे जाइन नाई देतिन। तोहरे घरे से व्यवहार बनाए हैं, कहथिन जावा नहीं बनवारी के माई से मांग लावा। अच्छा अच्छा ठीक बा, अब जा मिर्चा पाई गए। बाल बाल बचन दादा, ऐसन खोसट बुढ़िया भगवान केहू का ना दे। तोहरे बूढ़ा से हमार पटरी बैठा था, नहीं तो हम तुमका अपने घरे हिरके न दी। अब तू का ताकत है मुँह बाय मोटका, बनावा हाली हाली खानवा। 72 घंटा लाग जात इनका खाना बनावे में। अरे जीव का गति बा बहिनी, हाली हाली खाना बनाई, ले जाए बूढ़ा के दी, नहीं तो हमार भद्दरा उतार लेइहैं। अबहीं छोटका ताई मैगियो बनावे के बा, ना बनाउब तबे वनहु रिसियाई जइहैं। नहाई धोई लिहन, अब चली तिनची भगवान का नाम ले ली। भगवान का नाम लियो बहुत जरूरी बाय। हाँ? गोविंद बोलो हरि गोपाल बोलो, राधा रमण हरि गोविंद बोलो, श्रीमन नारायण नारायण हरि हरि, भज मन नारायण नारायण हरि हरि। बहिनी, ए बहिनी। अरे, ई के हुए? क्यों परदेसी हुए का राह भुलाए गवा? का भैया, केका बलावत हा? केकरे घरे जाबा? अरे माता जी, चिन्हत नाय हयू का? हम अवघड़पुर से आवत हई। अवघड़पुर? अवघड़पुर तो हमरे छोटकी पतोहिया का नैहरवा हुए। भैया, केकरे घरे जाबा? बनवारी घरे। हे भैया, कहूँ तू हमरे छोटकी पतोहिया के भैया त ना हुआ? हाँ अम्मा जी, अबहीं चिन्हियो। अभी हम तो हम आए रहन अपने बहिनिया का नहीं, तब ना तू चिन्ह पायू अम्मा। अरे भैया, तब पातर पातर रहा, ताई मछिया नाई रखाए रहा, अब बड़ी बड़ी मुआछी रखाए ले है, तब ना चिन्ह पाए। अरे अम्मा जी, ई नवा नवा फैशन चला बा ना, वही के मारे रखाए है। तो भैया परदेस वरदेस से लौटा है या? हाल खबर लिया है अपने बहिनिया का? अरे नाही अम्मा जी, पंचमी नचकान बा, अपने बहिनिया के ताई त्योहारी लेके आए है। त्योहारी? एतना सामान? अरे तो भैया खड़ा का है? अब आवा बैठा खटिया पर, बैठा, हम बुलावत है दुल्हनिया का। अरे माता जी, भला कहा चीन्हिउ तो। छोटकी दुलहिन, ए छोटकी दुलहिन, अरे छोटकी दुलहिन कहाँ हयू? जल्दी आवा, तोहर भैया आए है। दुलहिन, ए दुलहिन, निकरा जल्दी। का आय अम्मा, तू कहाँ निकरी हऊ बानर अस मुँह लइके? हम अपने छोटकी पतोहिया के बलावत हई कि तुमका बलावत हई? तोहरे नैहरे से कभौ केहू आवा है कि त्योहारी लइके? जौन दौरी हऊ। तोरे नैहरे वाले खुदे दलिद्दर हैं, उन्हन का खुदे न खाए काटत हुए, का तोहरी ताई लइके आई हैं। तो भाग यहाँ से। अरे छिनिया, चली आई लब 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 करत। जा हमरे छोटकी पतोह पठाओ जल्दी से। छोटकी दुलहिन, जल्दी आवा। ए मोटकी, हे, हे, सुन, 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 सुन। हाँ अम्मा, का आवा? हे, हे, अम्मा, का आवा? बोली हाँ तैया से कि जैसे खाएन ना है, खाएन ना रहे। अरे छोटकी के भैया आए है, जा तिनची पानी वानी लेके आवा। सुना, छोटकी से कह दी वही फ्रिज मिठाई धरी बा, मिठाई दे दई है, रसगुल्ला, आ पानी लेके आवा, दे पानी वानी पिए। ठीक बा अम्मा। अरे पूँछ उठाए भागी कहाँ है? और सुना। कहाँ है अम्मा? सुना, पानी वानी दे दिहु पीहे, आ तबले झटपट जाए के प्याज काट लिहु, मिर्चा काट लिहु, बढ़िया कुरकुरे पकौड़ी छान दिहु, चाह बनाई दिहु, और मन कहे और कौनो नाश्ता बनाई दिहु। बढ़िया बढ़िया नाश्ता पानी लाके करावा, इनके भैया खवावा पियावा। त्योहारी लेके आए हैं, इतना सर सामान लेके आए हैं, देख लिया आँखी से। तू का देखबू दलिद्दरिनियो, तोहरे नैहरे से तो आए ना। जा, खड़ी का हो, जा, जा पानी लेके आवा झट से। और कहा भैया, हाल समाचार सब बढ़िया बा? हाँ अम्मा, हमरे सब ठीक ठाक हैं, हियाँ सब भले हैं? हाँ, हाँ भैया, सब एकदम चकाचक हैं। कहो भैया, तोहर माई ठीक है? तोहर बाबू भले हैं? हाँ, हाँ, सब ठीक ठाक हैं। हाँ, अच्छा भैया, भले चाही। अरे भैया, भैया नमस्ते। नमस्ते बहिनी, नमस्ते, खुश रहा। कब से तोहार भैया आए बैठा यहाँ दुलहिन, गोहरावत रहन, कहाँ रहियो? छत पे गए रहन अम्मा कपड़ा उतारे। तू का करे छत पे कपड़ा उतारे गई रही? उ मोटकी का करत रही? कपड़ा ना उतारे रही? अरे अम्मा जी, वह काम करती रही, तो हम कहन हमहिन उतार ली। अब केतना कमवई रहत है घरा मा, दिन भर कमवई में बिजी रहत ही। अरे उ असकितही बाटे, कामचोर बाटे, तू कुछ करा ना करा, वह करिहै, खाली कह दिया करा कपड़ा उतार के हमार ले आवा, ना करे तो हमसे बतावा करा। अरे जाए दिया अम्मा जी, दुई जनी हैं तो दोनों जनी मिल बांट के कई लेवा करें। गजब है भैया, हमार छोटकी पतोह काहे काम करे, हैं? मने इतना दान दहेज दे हा तोरे सब, और हर त्योहार का त्योहारी लइके आवा, सुखे दुखे पहुँचा रहत है, हरदम हाल चाल लिए अपने बहिन के, ओकरे दलिद्दरिन के नैहर से के आवत है, कभौ के कुछ लइके ना आवत है। का भा अम्मा जी, उनके ना केहू होए लइके आवे वाला त ना लावत है। अब हमरे सब हई लावे लायक, तब लइके आवत हई। अब यही मा से वनहू क दइ दिहु। आ चुप रहते भैया, का करे अपने छोटकी पतोहू के हमें कौन कर दिया भाई? जब ओकरे नैहरे से केहू ना पूछत्तर बाटे, तो कुछ ना दिया भाई। हमार छोटकी पतोह अपने ताई पाए बा कि उनकी ताई पावत बाती है। भैया माई भले बाटे, बाबू ठीक है? हाँ, हाँ, सब ठीक है बच्ची। ए बिट्टी, त्योहरिया तो हम लइ आए हई, कहत हई कि नाग पंचमिया चलबू मनावे, तोहार भौजी कहत रहन बिट्टी अइहैं तो लियाए आया। का बताई, हियाँ हई, बना बनावा पावत हई खाए का, न बर्तन मांजी, न झाड़ू लगाई, न कपड़ा लत्ता छुई, कपड़ा छांट के मिल जात बा। बूढ़ा हमार इतना हमका मानत ही, एक्को टहल नाय करे देते। आ हुआँ जाब, हमार भौजी कहिहैं बच्ची बर्तनवा मांज दिया, बिट्टी सब्जिया काट दिया, बिट्टी हेई कइ दिया, वही कइ दिया। हमार जावा के ना मन कहत बा। हे भैया, अबहीं त नाग पंचमिया बहुत दिन बाटे, नचकाए दिया त फिर देखा जाए। काहे दुलहिन, अगर तोहार जाए के मन कहत हुए त तू तैयार होइ जा, चली जा, हमरे तरफ से पूरा छूट बे। मन कहा करे तब तू अपने नैहरे चली जा करा, घूम टहरी आवा करा। हैं, कौनो रोक नाई न तोहरी त। और मोटकी बाई ना घर का टहल करे का, तुहे कौन जरूरी बा घर का चिंता करे का? हाँ अम्मा जी, उ तो बात ठीक है बा, लेकिन अब एनहु से नाय बताए है, कहिहैं बिना बताए चली गई। अरे हमरे बेटउवा का तुहे पूछे के जरूरत बा, घर का मालकिन हम हुए, बेटउवा हमार कुछ बोल ना सकते। का बताई, हम जवैया नाय है, तब हमार बूढ़ा हमका भेजती हैं। भैया भाई हमार तबियत नाय ठीक बा, और पंचमियो भाई बहुत दिन बा, जब हमार तबियत ठीक होइ जाए, पंचमी नचकाई जाए, तब बताओ, फोन करब, तब आयल, तब चलबे। चल ठीक बा बिट्टी। अच्छा अम्मा जी, अब हम चलत हई। अरे भैया बैठा, पानी वानी पिया, कुछ नाश्ता पानी कर लिया तब जाया। अरे नाई अम्मा, घरे बड़ा काम बा, अबहीं बड़की दीदी के त्योहारी पहुँचावे के बा। बतावा, इतना देर से पठायन मोटकी का कि जा पानी वानी लेके आओ, अबहीं ले बहुरी ना आए। मोटे, आई गयो, अबहीं जून भे तोहार। हे भैया, पानी वानी आई गवा, अब पानी पी लिया तब जाया। अरे अम्मा जी, पानी वानी ना पीबे, अब ऐसे हम मीठा ना खाइत, हमार डॉक्टर मिनहा किहे हैं, हमरे शुगर होई गवा। अरे भैया, एक ठू खाई लिया, एक ठू खाए कुछ ना होए। अरे नहीं अम्मा जी, हमार दवाई चलत बिया, एक्को ठू खाई लिया तो नुकसान करे, ठीक होइ जाई तब खाबे, अब हमका चले दिया। अच्छा तो ठीक बा भैया, जब नाय मानत है तो फिर जा। हम तो कहत रहे रुकते एक आध रात, बनत कुछ खाता पीता तब बिहान जाते। अरे नाई अम्मा जी, रुकब के टाइम नाई ना, अब फिर कभौ आउब तो रुकब। खाना लिया अम्मा जी, त्योहारी पूरा 10,000 बा अम्मा, 3-3 हजार इनके दोनों जनी के दे दिहु और 4,000 तू धई लिहु। पंचमी के मेला वाला लागे जइहें, मेला वाला देख अइहें सब जनी। अरे भैया, ये का कवन जरूरत रही, वो इतना सामान तो खुदे लेके आए हैं। अरे अब बहिन हुए, अब इतना तो हक बनबे करत है। अम्मा हमार देहे बा, कहीं दई के आया, लिया धरा। जब इतना कहत है भैया, हाँ, तो लावा धई लिया धई। अच्छा बहिनी, चलत हई आए, जब आवे क होए तो फोन करे हमरे ला। ठीक बा भैया, नमस्ते। खुश रहा बहिनी, खुश रहा। अम्मा जी प्रणाम। खुश रहा भैया जी, नीके रहा, भगवान तुम्हें बनाए रहे, दीदी का अपने त्योहारी ऐसे लावत रहा। अच्छा बहिनी, हम जात हई, बैग वैग धई ले, एमा तोहार कपड़ा बा, तोरे जेठानी कपड़ा बा, अम्मा माता जी की ताई कपड़ा लाए हई, लड़कन का कुल कपड़ा लाए हई, और खाए पिए वाला सामान बा, मिठाई बा, चिउरा बा, लाई बा, कुल बा। अब बोरिया में चना बाटे और गोहूँ बा। अब कई झोरा में फल फ्रूट बा, लड़कन की ताई नमकीन लाए हई, बिस्कुट लाए हई, और काजू बादाम बा, वही में सब बा, अपन सब जने खात पियत जाया। हाँ, हाँ भैया, ओके चिंता ना करा। नहीं, पैसा पकड़ता बताई। हो, अबहीं तोहार जूनी भय है, अबहीं लइके निकरी हूँ। खा लिया मोटका, 12 बजे जौन लइके निकरी है। अरे हे, हे मोटकी हे, कहाँ लइके जात है? फुरे नहीं खाई ली। हे ला मोटकी, हमें दे छिया ना। तोर कौनो भरोसा नहीं ना। कहूँ एक आध ठो गब्बे से खाई ना ले। ले छोटकी दुलहिन, ले जा। फ्रिज में धई दियो, अब मन कहे खाई लियो एक आध दुई ठो। तोहरी ताई कौनो रोका नाई ना। ये देख लिया बूढ़ा के भेदभाव, छोटका के नैहरे से सब आवा जावा करत हिन, त्योहारी लावा करत हिन, तो उनका इतना मान जान बा, उनकी ताई कौनो रोक नाई ना। हम एक ठो छेना नाई खा सकित। ऐसे बहिनी डिब्बा डिब्बा मिठाई लाके फ्रिज में धरी है, अब अपना सब जनी खाई लेइहैं, हमका ना पूछिहैं कि लिया तू डब्बा वही चाट लिया। का करी बहिनी, हमार करमवै फूटि गा बा, गरीबी घरे जनम लिहन, लागत बा ससुरारी मा झंखता झुरात बीती जाए। अच्छा हे अम्मा, भैया हमार जौन पैसवा देहे हैं, 3000 ओहमा से हमका दइ दिया, और 3000 जीजी के दइ दिया, 4000 तू धइ लिया। का करे, एका मोटकी के दइ दी दुलहिन? सुना, 5000 तू धइ लिया, 5000 हम धइ ली, एका मोटकी के ना दियाबू अब? अरे दइ दिया अम्मा, हमार भैया जब उनकी ताई दइ के गा हैं तो दइ दिया। नाही, कौनो जरूरी नाही ना, कौन जरूरत बा उनका दिए का? ओकरे नैहर कभो कुछ आवत है? अच्छा अम्मा, हमार हिस्सा तो दियबू? काहे नाय दुलहिन, 5000 तू धरा, 5000 हम धरी। अबकी लइ चला तुमका नाग पंचमी के मेला घुमाए लाउब, झलुआ झुलाए लाउब, गोलगप्पा, चाट, चाउमीन कुल खवाए लाउब। ठीक बा अम्मा। अच्छा हे दुलहिन, ई पैसा वैसा धरा, चला देखा तोहरे नैहरवा से काव काव आए बा। अब काव देखबू अम्मा, भैया तो बताइन ही, तोहरी ताई एक साड़ी आए बा, हमरी ताई एक साड़ी आए बा, एक साड़ी बड़की जीजी के ताई आए बा। फिर बा का मोटकी का नाव लिहू? का करे मोटकी के देबू साड़ी? वह जौन फटही पुरान पहिरती हैं, वह पहिरिहैं। जब इनके नैहरे से केहू कुछ दियत लियत ना है ना, तो का करे इनका दिया जाए? तब अम्मा उनके संती सड़िया आई तब का करबू सड़िया? अरे बिटिया के दइ दिया दुलहिन, हमार बिटिया आए ना नाग पंचमी मनावे। हे अम्मा, पैसा पाएन हो 5000, बिट्टी अइहैं उनकी ताई नई साड़ी खरीद दिहू, एका दइ दिया जीजी का। नाही, कौनो जरूरी नाही ना, बिटिया हमार आए, जाए लागे बर बिदाई दियाबै कि ना? पैसा धरे रहा बिदाई दिए के ताई, साड़ी दइ दिया पहिर के जाए हमार बिटिया। आ इनका मोटका कहाँ जाए के बाटे? यही घर हिन चूल्हे चौकत करे के बा, गोबर काढ़े के बा, का करिहैं नई साड़ी पहिर के? वह पुरान धुरान पहिरे। अच्छा ठीक बा अम्मा, हमार अम्मा मिठाई उठाई भेजे हैं, चला निकारा, बांटा, सब जने खावा जाए। बिट्टी के दइ दिया उनका हिस्सा, और उनके लड़कन का हिस्सा, बड़कऊ का हिस्सा, सबका दइ दिया। वही लइ जाए अपन धइ लिया, अपन खइहैं, अपन सब अपन अपन हिस्सा खावा जाए। सुना दुलहिन, तोहरे नैहर से सर सामान आए बाटे, चाहे ओढ़े पहिरे वाला हुए, चाहे खाए पिए वाला हुए, चुप मार के लइ चल के धरा अपने कमरा में। हमका दइ दिहू, तू खाए लिहू, अपने लड़कन का खवाए दिहू। और एकरे मोटकी का न लड़कन का दिहू, न एका दिहू। बड़ी आए हैं मोटका मिठाई खाए, मिठाई खाए ताई, खाए लायक मुँह बा इनके। खड़ी होई के गुटुर गुटुर सुनत का है मोटका? जा कर ले माँ, जा बर्तन मांजा, झाड़ू पोछा करा, वही लायक तू है। मुँह ना बावा, तुहे कुछ ना मिले। जब तोहरे नैहरे से आए तब खाइयो। बहुत मुँह बाए खड़ी है, सोचत है ना भाई दइहैं, हम दइहैं, हमहू क दइहैं। कुछ पौबू अबू ना, जा काम करा अपन। जा अम्मा, झूठे दुखी कइ दिहू। हमार माई ढेर ढेर मिठाई भेजे हुए, वही मा से दइ देहे हुए। चुप रहा छोटका, दिए जरूरत नाहीं ना। जब ओकरे नैहरे से कुछ अउबे ना करत कब्बा, तो का करे दियबू? लइ चला कुल लुकुआ के अपने कठरी में धइ लिया। ना करे लड़कन का दिहू ना एका दिहू, अपने सब खावा जाए। हाँ? धीरे धीरे खा, तो पहला के जाए चूल्हा उल्हा बारी। सुखवा में सब केहू आपन, दुखवा बटावे वाला के बा। सुखवा में सब केहू आपन, दुखवा बटावे वाला के बा। दुनिया कहावे सब आपन, आपन कहावे वाला के बा। दुनिया कहावे सब आपन, आपन कहावे वाला के बा। आय हाय, गौनई गाई जात बा कि कोयर छोड़ा जात बा? कोहा मोटका, 12 बज ली है, कोयरवा छोड़बू त कई बजे चूल्हवा बारबू और कई बजे खानवा बना के दियबू? बस अम्मा, कोयरवा छोड़ के तुरंते जात है चूल्हा जलावे। एक्का काम एके मोटकी के नाई सरियात। बतावा, अब चूल्हा बारे टेम होत बा त आई कोयर डारे। अबले कहाँ रहियो? मरी गई रहियो? अम्मा, कामई करत रहन, बर्तन वर्तन धोवे के रहा, धोएन साफ किहन। अब गए रहन खेते सब्जी लावे, सब्जी उब्जी लेके आएन त कहन कोयर छोड़ दी त बारी। गिनती त ऐसे गिनावत हू कि जैसे लागत है दुनिया में भर का टहल तोही कई डरावत है। हाँ, एतना टहल बताई देबू कि जैसे लागे टहली में एकदम दबाई गए है तू। मने हो देखा पड़ुआसिन खिया देख लिया, एतना जल्दी उनका पता है, सबेरे ही उठ के एतना फटाफट फटाफट काम कर लिया था कि संझा ले सब काम करके एकदम फिट। आ तू दिन भर यही में घियन खान कूदा करबू, एक टहल करबू 1 घंटा में, फिर एक टहल करबू 2 घंटा में, एक तो टहल तोहार सही टाइम पे होती नाहीं। अम्मा, अबहीं बहुत दिन बाटे, अब खाना बनावे के बाटे, खाना बन जाए टाइम पे। अच्छा, ई बताओ मोटकी, तैसे कहे रहन चली जाए बजरिया, चौराहा पर से हमरी ताई नौरामेंट ले आए, हमारे गोड़वा चमक गबा पिरात है, लाग मीज देहे, लाए नौरामेंटवा? नाहीं अम्मा, अबहीं नाहीं लाए है, कोयरवा छोड़ के अब जात है, ले आउब। कोयरवा छोड़ के तू काव काव कइ लेबू? हैं? खनवा बनाइ लेबू, दवाइया लाइ देबू, काव काव ली लेबू? सब कइ लेब अम्मा, अबहीं बहुत दिन बाटे, अबहीं तो 3 बजे। ब्याय। फट से कोयर डाइ के आ झट से बजारी जा, चौराहा पर से हमार नौरा मेंट लै आवा। पहिले लाके हमरे गोड़े मीज के तब लगे चूल्हा बारियो। और टाइम से खाना बन जाए चाही, ना तो टंगरी तूर दिया मोटका। भिखारिन काई कहाँ का, भिखमंगा के बिटिया, ना कुछ लइके आई, ना कुछ दइके आई। दूसरे करे नैहरे से कौनो त्योहारी पे ना त्योहारी आवत कि कौनो त्योहारी पे त्योहारी आए जाए। दलिद्दरवा अपने खाए बिना मरत है, का इनका मोटका को लाइ के देई है। अरे जब कौनो हाल चाल लिया अउबे नाहीं करते कि जाई हाल चाल ले आई अपने बहिन बिटिया का, मरत बा कि जिंदा बा, तो एकरी ताईं त्योहारी लेके आई है। हमरे छोटकी दुलहिन के नैहरे से एक बोरिया सीधा आए बा, गेहूं आए बा, चना आए बा, उड़द के दाल आए बा, एक झोरा में तो खाली खाए पिए वाला सामान लाए हैं, काजू, बादाम, नमकीन, बिस्कुट, मिठाई, गट्टा, लाई, और तब और एक बियन भर के कपड़वा देहे हैं। हमरी ताईं साड़ी, हमरे बिटिया के ताईं साड़ी, हमरे पतोहू के ताईं साड़ी, लड़िकन का कपड़ा। और तब और 10,000 रुपया दइ के गए विदाई। एका कहत ही रिश्तेदार, ऐसे होत है नैहरे के भाई बाप। ई ना कि दलिद्दरवन खान कबो पूछे ना आवे बहन बिटिया का। करम जली चुल्लू भर पानी में डूब के मरियो ना आई जाती। हे भगवान, हमरे सास के ताना सुनत सुनत हमार कान फाट जात बा। आखिर कब तक हम अपने सास के ताना सुनी? का भगवान, गरीब एक बिटिया कहूँ गुजारा ना आई ना? हम था हमार माई दादा गरीब आए, हमार भाई छोट बा, नाई कमात बा, नाई घुघरी खिचड़ी दिए लायक है, तो का बूढ़ा के सब जरी गा बा? सब कुछ तो बा, 10-15 बीघा खेत बा, इतना बड़ा घर दुआर बा, सब कमात है, कौनो चीज की कमी नाई ना, लेकिन बूढ़ा हमेशा हमरे नैहरे वालन का ताना देंगे, हमेशा हमका बोली बोला करिहैं। का जानी कवन करम किहे रहन बहिनी कि जवन इस परिवार में हमार बियाह होइगा। बल्कि हमार माई दादा गरीबे घरे के होते, नून रोटी खाई, लेकिन कम से कम इज्जत मिलत, सुकून तो मिलत। जाई बहिनी, कोयरवा छोड़ के अब बूढ़ा के नौरा मेंटवा लै आई बजरिया से, ना और हमार जीव खाई लेई है। नैहरे से दान दहेज भले ना लेके आए है, लेकिन जब से आए है तब से बूढ़ा खटाए खटाए मार डरावत है। घर का सारा काम हमही से करावत हिन, चूल्हा चौका, बर्तन, खाना पीना, कपड़ा लत्ता, सबका धो पखारब हमहिन करी थी। लड़कन का टिफिन तैयार करी, सब मनइन का टिफिन तैयार करी, काम में जाए ताए। अब गेहूं चाउर बनावे के बा, खेती काम बाटे, सब कुछ हमहिन देखी। गोरू बछरू के खवाऊ, पियाऊ, अब गोबर बहाऊ, कंडी पाथब, सब हमहिन करत है। इहे ना, कहियो ऐसे दिन ना रहत कि बूढ़ा के बिना मीजे खूंदे सोई। नहाए के धई दई है धोती कपड़ा अपने रोज छाटी थी, कभो बूढ़ा के छुए ना दे ही कपड़ा। तब बूढ़ा हमसे कभो ना खुश रहती। जाई बहिनी, कोयर वोयर छोड़ के लै आई दवाइया। हमरे जीव के तो बा नरक। भगवानो का जानी कहाँ बैठा है, हमार दुख ना उनका देखात बा। का जानी हमरे जिंदगी में कभो सुख में बदा होए कि नाय। बूढ़ा के निउरा मेंट त लै आयन बाजारी से, अब चली हाली हाली बूढ़ा के गोड़ वोड़ मीन दी तीची, ओकरे बाद चली खाना वाना बनाई लिए, वही टाइम बा, वही देखा भगवान ओतना है, 2 घंटा दिन बा वही। अरे, ई तो जैसे हमार पुष्पा सखी हुए। अरे सखी, तू कहाँ? अरे सखी राधा, तू हियाँ कहाँ? ए सखी, यही गाँव में हमरे बूढ़ा के नैहर बाटे, और उनके अम्मा बीमार रही, तुहे आए रहन दिया खाए। तू कहाँ? हम गए रहन बाजारे सखी, हमरे बूढ़ा के तिनची गोड़ मुचक गा बा ना, न्यूरोमेंट लावे गए रहन। अरे सखी, बड़े दिन के बाद मिलन दूनो जनी, राम दे बड़ी खुशी हुअत बा तुहे देख के। लेकिन सखी, केतना तू बदल गयू, केतना मेंटेन से रहत रहू नैहरे में, एतना तोहरे बियाह भा बा, तबो एतना एकदम सिंपल रहै लागियो। का बताई अपने सखी का कि भले हमार अमीरे घरे बियाह भा बा, लेकिन वही घर में हमार इज्जत एक ठो नौकरानी से ज्यादा नाई ना। का सोचे लागियो सखी? कुछ ना सोचत है सखी। और कहा, सब ठीक ठाक बा, बाल बच्चे भले हैं, और जीजा हमार कैसे है? वही तो ठीक है। जानत है सखी, जब हमार बियाह भवा है, तो हमार आदमी खाली पढ़त रहे, सब कहे कि कमाते धमाते ना बियाह ना करा, लेकिन हम कहेन, "नहीं अम्मा, हम उन्हीं से बियाह करबे।" और आज देखत हूँ सखी, बियाह कैली है, उनके सरकारी नौकरी लाग गए, गांव भर में सबसे ज्यादा अमीर है हमरे, इतना बड़ा घर दुआर बा, गाड़ी घोड़ा सब कुछ बा। अरे सखी, तो बहुत अच्छी खबर सुनाई, बहुत खुशी भई तोहरे बारे में जान। सखी, तू जीजा का हाल बा? हाँ, ठीक है उन्हों, अभी है, काम वाम करत है घर के। घर के काम करत है? कोनो नौकरी वोकरी नहीं करते? नहीं सखी, तू तो जानती नहीं, हमरे ढेर के खेत बा, 15 बीघा खेत संभारब मामूली काम ना होए। और हमरे छोटकू हमेशा परदेसे रहत है, कमाबे करत है, अब ये है तो खेती बाड़ी देखत है। अच्छा, लेकिन सखी, तू बहुत बदल गयू। जैसे लागत बा ना कि जितना खुशी पहिले तोहरे चेहरा पर रहत रही, उतनी खुशी अब नाई ना। जीजा मानते जानते नाई का सखी? नहीं सखी, मानत जानत है। अरे सखी, तू हमसे जरूर कुछ छुपावत है। आखिर बात का बा, हमसे बतावा। नाहीं सखी, कौनो बात ही नाहीं ना। हम मान ना सकी, कौनो बात जरूर बा सखी, तू हमसे छुपावत हयू। तुहे हमार कसम सखी, तुहे कौन परेशानी बा, तू हमका बतावा। ई काव कइ दिहू सखी, आपन कसम काहे दइ दिहू? हाँ सखी, अगर हमार तोहार दोस्ती पक्की होए, तो तोहरे ऊपर का तकलीफ बा, आज हमका बतउबू। का बताई सखी, बड़वार घर देख के हमार माई दादा हमार बियाह कइ दिहिन, हियाँ तक कि खेतो बेच दिहिन आपन, कि हमरे बिटिया के बढ़िया घरे बियाह होइ जाए, हमार बिटिया सुखी रहे। लेकिन सखी, हम सुखी नाहीं हई। हमार बूढ़ा दिन रात ही हमका ताना मारा करत हिन। अच्छा? हाँ सखी, और जानत हयू, अबहीं 2 दिन होत बा हमरे देवरानी के नैहरे से उनके भैया त्योहारी लेके आए, मजे के सामान लाए रहे बहिनी, चना लाए रहे, गेहूं लाए रहे और मर मीठा लेके आए रहे, कपड़ा लत्ता लाए रहे, काजू बादाम, नमकीन बिस्कुट, मने बहुत सामान लेके आए रहे और 10,000 विदाई दे के गई ही बूढ़ा का। जब से मैं त्योहारी दे के गए, तब से बूढ़ा हमरे जीव का और नरक कइ दे हैं। यह जान लिया सखी, हमार एकदम जियब भारू कइ दे हैं। उठत बैठत, सोवत जागत, खात पियत, हरदम ताना मारी हैं। एकरे नैहर केहू पूछतन नाई ना, एकरे केहू एका देखे ना आवत, केहू हाल चाल नाई लिया आवत, केहू त्योहारी नाई लेके आवत। एकदम हमार जियब भारू कइ दे हैं, ये जान लिया। जबकि सखी, हम अपने बूढ़ा के इतना सेवा करी थी कि उतना सेवा तो केहू पतोह करते ना हुए। हमार छोटकी देवरान अमीरे घर के हुए, उ दान दहेज लइके आए बा, वसे एको काम नाय करौतिन हमार बूढ़ा। कहिहैं तू बैठी रहा, ये नहीं कुल करिहैं, सारा काम हमहिन करी थी। हे भगवान, ऐसे ऐसे बूढ़ा है ना आजकल के जमाना में। और का सखी, जानत है, कौनो चीज लइहैं बाजार से, चुप्पे से लइके जइहैं छोटकी कमरा में, वहीं दइ दइहैं, चाहे कचालू लइहैं, चाहे चाट लइहैं, चाहे चाउमीन लइहैं, पिज्जा, बर्गर, फल फ्रूट, कुली लाई जा के खवइहैं, हमें कुछ ना देती, ना हमरे लड़िकन का दिए। हे भगवान, कैसन सास है दादा हमार। होई गई सखी तोहार सास, अगर हमार सास होती ना, तो इनका हम ऐसे गटई पकड़ित और टांग दी पेड़े में फसरी लगाई के। चुप रहा सखी, ऐसे जिन कहा, चाहे जवन हुए, लेकिन हमार सास हुए। बतावा, तोहार सास तोहरे साथे इतना गद्दारी करत हईन, दिन रात तोहार जिया भारू के हईन, तबो तू मोहात है। का करी सखी, अब वही जवन करत हईन, करती हईन, का हमहू आपन बिगाड़ ली? का बताई सखी, जब तोहार बियाह भा रहा, तुहे आने आए रहन, तो उहे पहली दाईं तोहरे घरे गए रहन, तब से तोहरे घरे नाय गयन। घर वैसे बा, वहीं कहीं रही है बा, कहूँ बदल गए बा। बदल जाए सखी, वह खड़ंजा उड़ंजा बैठा बा, बाकी सब वैसे बा। अच्छा ठीक बा, चला ठीक बा सखी, अब हम जात हई, आए? ठीक बा सखी, चला। ए सखी, कहियो मौका पाए तो जीजा के लइके आयो हमरे घरे। ठीक बा सखी, आउब कहियो। बतावा, आज केतना दिन के बाद हमार सहेली भेटान रही, केतना अच्छा लाग मिल। सास ससुर की सेवा कर लो, खुशी से दामन भर लो, अच्छा काम यही है, पुण्य का काम यही है। अच्छा, तीन चीज जुआर से मींजती हूँ, सुहरावती है जैसे खाए ना है। हाँ अम्मा। बुढ़िया के गटई पर जाँता धई दा, घुट घुट के मरी जाए, ये जीने लायक नहीं है। हाँ? का कहे मोटकी? हे अम्मा, कहत हई ना कि बूढ़ा के गोड़े पर माथा धइला, लैला आशीर्वाद, पुण्य का काम यही है, पुण्य का काम यही है। अच्छा, इहे कहती रही, हम कहीं कुछ और कहती रही। नाही अम्मा, और का कहा? Oh, no, no, no. अच्छा, छोड़ा, हटा, हटा। जा खाना वाना बना। तू सामान भरे गाड़िया में? हाँ मलकिन, सब सामान भर देही गाड़ी में, चला बैठा। कोहो मलकिन, अपने सखी खिया जात हऊ, तीन ठी दूसर साड़ी वाड़ी पहिर लिए हो, तू मेन ट्रेन से चलती हो। चुप रहते। ई साड़ी जौन पहिरे है ना, हमरे सहेली फेवरेट हुए। अब बाकी तो गहना पहिरे है, हार पहिरे है, झुमका पहिरे है, बिंदिया लगाए है, छागल पहिरे है गोड़े में। इतना तो बहुत बा उनके बूढ़ा के इम्प्रेस करे के है। हाँ, सही कहत हऊ मलकिन, चला आज उनके बूढ़ा क आँख खोलिन दिया जाए। हाँ जी, वही दिन हमार सखी मिली रहिन और उनका तकलीफ देख के हमें बहुत तकलीफ ही भई। टेंशन ना लिया मलकिन, इतना सामान खरीद लिए है ना कि बूढ़ा को घर भरी जाए त्योहारी से। हमरे सढ़ुआइन का ताना मारती रहिन, आज से उनका मुँह बंद होइ जाए। बहुत अच्छा है जी, आज आप हमरे सहेली की मदद कइके ना हमरे नजर में और ऊंचा होइ गई। अच्छा चला मलकिन, गाड़ी में बैठा, चली पहुँची उनके घरे, फिर हमें ड्यूटी जाए के बा। सखी, ए सखी, अरे सखी तू? सखी ना कहा, सुना, हम त्योहारी लेके आए है तोहार। हाँ, भले तोहरे दोनों जनी सहेली हुआ, लेकिन हमार सढ़ुआइन लगबू, ठीक बा? तो जीजा हुए के नाते हमरो फर्ज हुआ था कि हमरे सढ़ुआइन का अगर केहू कुछ कहत बा ना, तो ओका हम जवाब दी। अरे सब तोहरे बूढ़ा के मुँह बंद करे आए है कि दोबारा तुहें कुछ कह न पावे। और सुने, अपने सास से ई ना कहिए कि हमार सहेली हुए, ई कहिए कि हमार भाभी भैया हुए। हाँ? हाँ सखी, थोड़ी देर की ताई झूठ बोल दिहु। अरे मोटकी, ई सब सामान के लइके आए? अरे मोरी माई हो, पुलिस! कहूँ मोटकी, हमें पकड़ावे ताई त नाय बलाए बा, ये का हरदम ताना मारी थी। अम्मा जी प्रणाम। प्रणाम। अपने बहिन के त्योहारी लइके आए हई अम्मा। त्योहारी? एतना सामान? अरे बड़की दुलहिन, कहिया बताए ना कि हमार भैया भौजी अवैया है। ए छोटकी, छोटकी दुलहिन, कुर्सी निकाला, कुर्सी निकाला। लावा, लावा, जल्दी कुर्सी लगावा, मेज लगावा, ला। हे, हे, भैया, बैठा, आवा, आवा, बैठा। आवा बहिनी, बैठा। अरे हमार निकई, अरे हमार सुनरकी, अरे हमार प्यारी प्यारी बड़की दुलहिन, खड़ी का है? जा अपने भैया भौजी ताई पानी वानी लइके आवा। सुना, वही गौं हम चाबी धरे है फ्रिज का, वही मिठाई बा, मिठाई लइके आवा, पानी लइके आवा। अरे अम्मा, पानी वानी रहे दिया, हमन सब पानी वानी पी के आए हैं। ए है तो वैसे का होत बहिनी, हमरे दुआरी आए है, अब बैठा, मिठाई खा, पानी पिया। अहे छोटकी दुलहिन, जा जल्दी पकौड़ी वकौड़ी छाना, चाय रखा, और नाश्ता बनावा, खाना बनावा, खाना पीना खाए के तब जइहैं। अरे माता जी, हमका ड्यूटी जाए बा, ड्यूटी के लेट हुआ थई। अब हम बाद में कहियो आउब तो रुकब। खाना लिया बहिन, 50,000 रुपया विदाई। 50,000 रुपया विदाई? हे बिट्टी, ये सूटकेस जौन बा, एक सूटकेस में तोहार साड़ी बा पाँच ठौरे, तोहरे देवरानी के ताई साड़ी बा, तोहरे बूढ़ा के ताई साड़ी बा, और लड़िकन के कपड़ा बा। आ यह बैग में काजू, बादाम, किशमिश बा, नमकीन, बिस्कुट, मिठाई, सोन पापड़ी, पूरा खाए पिए वाला सामान भरा बा। लड़िकन के दे दिहु, खइहैं। अपने बूढ़ा के दे दिहु। पंचमी पूजा करे के ताई वह देखा तोहरी ताई डाल सजा के लाए है, चूड़ी बा, साड़ी बा, और मेकअप के सामान बा, हार बा, माथ बिंदिया कुल बाटे, वका पहिर के पंचमी मनाई। अरे मोरी माई। लिया बिट्टी, धई लिया अपन विदाई। और इमा से 5000 अपने बूढ़ा के दे दियो और 5000 अपने देवरानी के। ठीक बा भैया। अहना लिया बिट्टी, यही पर्स मा सोने के झुमका बा और सोने के हार बा तोहरी ताई। एका पंचमी के पहिर लिहो। अरे मोरी मैया हो, एतनी बम्पर त्योहारी। ठीक बा बिट्टी, अब हम चलत हई, फिर कहियो आउब। हाँ ठीक बा। अच्छा अम्मा चलत हई, फिर कहियो आउब तो खवाई पियायो। अही रे मोरी मैया, हमरे बड़की पतोहू के नैहरे से एतनी त्योहारी आई गई। बड़की दुलहिन, हे बड़की दुलहिन। हाँ अम्मा जी। हे बड़की दुलहिन, आवा हमरे लगे बैठा। हाँ नहीं त। का रे हे कुकुरिया, पतरकी सुटुक्काही, तै का मोबाइल रखत है? ए हे छोटकी हे, तहिन का कहत है? कहो अम्मा जी। अम्मा जी का नानी, मोबाइल खड़ी है, कुछ काम धंधा नहीं करे बा? जा बर्तन मांज, झाड़ू लगा, खाना बना। आज से हमार बड़की पतोह कुछ ना करे। का? का कहू अम्मा जी? हम काम करब? अउ नहीं त का, तू नहीं त का तोहर माई आई करिहै? कल्लम घर का सारा काम तू करा, अब हमार बड़की पतोह आराम करे। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, बुढ़िया तो एकदम गिरगिटानो से तेज रंग बदल दिही। बड़ी लालची बुढ़िया निकरी, जौनी वारी पलरा भारी देखिन वही वारी खसक लिहिन। से हुआ थिन बहिनी लालची मेहरारू। आज से इनका मुँह बंद हो जाए। आज से हमरे सखी के दोबारा ताना न मरिहैं। खूब मजा किहे रही इनके छोटकी पतोह। अब चले दिया पाए, तब मजा आए।